आज हम बनउबे एक ऐसा नाश्ता जेमा आपके तेल के आवश्यकता बिल्कुल नहीं है और बहुत ही हेल्दी नाश्ता बने और बहुत ही टेस्टी बने। सुबह के टाइम आप ई नाश्ता सर्व करिहें तो ई स्वास्थ्य से भरपूर है और एका सब बहुत ही लाइक करिहें। हेल्दी नाश्ता बनावे के लिए हम मूंग ले, मूंग का हम 3 घंटा पहले भिगोए दे रहे। अब एका हम कुकर में डाल देते ही। कुकर में एका डाले के बाद हम एमा दुई ठी हरी मिर्च और एक ठी टमाटर ओका डाल देते ही। अगर आप प्याज लहसुन खात ही तो आप प्याज लहसुन का भी ए स्टेज पर डाल दें, अगर नहीं खाते तो न डालें। स्वाद अनुसार नमक डाल दें। नमक डाले के बाद आप एक कटोरी अगर मूंग लेहे हैं तो आपका आधी कटोरी पानी डाले का है। ज़्यादा पानी का प्रयोग नहीं करे का है, जिससे मूंग अच्छी पक जाए और गीला भी ना रहे हमारे जो नाश्ता रहे। अब हम कुकर का ढक्कन लगाए देबे और एका गैस पे रख देबे। गैस पर रखे के बाद दुई सीटी आवे तक पकउबे। दुई सीटी आए के बाद खोल के देख लेबे। आप देख सकत ही हमारे ई नाश्ता कितना बढ़िया तैयार है और बिल्कुल भी एमा पानी नहीं है, पानी का एकदम एब्जॉर्ब कर ले है। बस नाश्ता रेडी है। एमा एक चम्मच चाट मसाला, तनिक भुना हुआ जीरा पाउडर और तनिक एमा हम डउबे काली मिर्च पाउडर। अब मिलाए देबे, ऊपर से धनिया पत्ता डाल दे एमा। ई नाश्ता बिल्कुल रेडी है। एका और अच्छा बनावे के लिए नींबू के रस बहुत ही जरूरी है, काहे कि नींबू के रस से बहुत ही अच्छा टेस्ट आए। फिर एका हम प्लेटिंग कर लेते ही। प्लेटिंग करे के लिए अगर आप प्याज खात ही तो ऊपर से भी प्याज कटिंग करके डाल सकत ही, बहुत ही उससे अच्छा टेस्ट आवत है। अगर नहीं खाते तो नींबू का रस डाल के और मिर्ची के साथ, हरी मिर्ची के साथ हरी धनिया का डाल दें। बस नाश्ता रेडी है। वीडियो हमार अच्छा लागे तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लीहें और बेल आइकन का दबाई दीहें, जिससे जौन वीडियो हम डाली आपके पास पहुँच जाए। और अगर वीडियो अच्छा लागे तो सब्सक्राइब जरूर कर लीहें। सब्सक्राइबर तो हमरे बिल्कुल नहीं है, जबकि व्यूज़ हमारे बढ़ता है। आप सबसे निवेदन है कि जरूर सब्सक्राइब कर लीहें। धन्यवाद दोस्तों।